तोहार महतारी बाप कुंभ मेला नहाए जात है ना, तू खुशी हो, हमार कौन खुशी जौन बोझा ढोई? काहे ना खुशी है, तू दमाद है एकलौता। अरे तो लाद दा, लाद दा, जना हम ट्रैक्टर ही। लाद दे बाबू, लाद दे, कहाँ ते है? इतना ठंडी, इतना ठंडी परत बा मुन्ना, गोरू बरधा मर जात हन, मनई के बात छोड़ा। तोका इतना कड़ाके के ठंड में नैहरे चलब जरूरी रहा? तू तो नाई मर गया, जिंदा ही बाटे अबे तक। का चाहत हो, मर जाई? अरे मर गया होता तब जाने ठंडी बाटे, जब मरे नहीं है तो कैसे जाने ठंडी बाटे ना कड़ाके के? मतलब जब हम मरब तब तोका लागे ठंडी ज्यादा परत बा? हाँ तब का। हम कहते नैहरे चलब जरूरी इतना सर्दी में? हाँ काहे ना जरूरी रहा, हमार माई बाबू जात हैं माघ मेला में जो ना कुंभ नहाई, हम न जाई? अरे माई बाबू पुरनिया उनका सब नहाए पाप धोवे दे, तू कहाँ जात हऊ? नदी गढ़ से पाप धोवे जात हैं, जितना जने हुआ नहाए धोवे जाता है, तेरा भीड़ करोड़ों भीड़ हुआ लगी बाटे। हम कहत है तोहार माई बाबू नहाए, तू का जाबू हम नहाए, मर जाबू, ठंडा पानी से नहा लेबू। नदी गाड़ू 12 साल में एक बार आवत है महाकुंभ, समझे कि नहीं? हम नहाऊ न जाई तो का क्रॉस होता है? हाँ तो भैया तोका जाए रहा, तू जातू का हमका लिया के चली जाऊ? अरे देख झोलवा बरो के ढोए भाई, बेग ओग मजे का कुल के ढोए, हमार बाबू ढोई ही। मतलब तोहरे बाबू माई के तोहार झोला बोरा बेग ढोए भी हमका लिया चलता हूँ? नहीं तो का तोका लिया चलता हूँ कुंभ नहवाई कि चला नहाई लिया, चार पांच डुबकी लगा लिया, अपने माई बाप के कुल पाप धोई दे, हाँ? चला। हाँ, बड़का बोले चला। मुँह बनाए नैहरे चलते हैं सर्दियों में। झोले में झाट ना, सराय में डेरा, बड़का बोले। चला अब। 150 किलोमीटर बाहर घरे से ले आया अपने नैहरे। अब तोरे नैहरे से 150 किलोमीटर चली हम प्रयागराज कुंभ मेला नहाए, ठीक बा? हम बरधा ना हो इतना बड़ा बोझा लादत तोहार, तोरे महतारी बाप के बोझा ले चलब, ठीक बा? हमका चला कुछ खियावा पियावा। हाँ, तो आगे दुकान देखाए त ले चलब, तोहे चपाई देब खाए बड़े, बड़ा परेशान बाटे तू जोन ना, तोसे चला ना जात बाटे, मनसेधु क जनम केथा बरे लेहे यहाँ, भैंसा बरधा से खाली शरीरे लेहे बाटे। कुंभ मेला में तोकर नहाई तोरे एस नशा दाबे में ना, जोन है पैदरे निकल यहू लइक हमका, और ऊपर से कहू सबेरे निकल लिहू मुनियारे न, कहू जल्दी चला, जल्दी चला। हाँ, तोहार बाप लंगड़वा सारे एको रुपया तोहे किराया भाड़ा देहे बा कि किराया से चला जात जाए? अरे तो कुछ बनाए खा ले तू तब चली हो तू। काऊ बनाए खाई ले, का रहन तेरे घरे में? आवा। चापे बरे हमेशा परेशान रहबा, चपाइन के सपना देखबा। देखा बताई बात सफा, पहले चला हमका कुछ खियावा पियावा, ओकरे बाद तब चलब हम आगे। हाँ चला होटल एकाठी दिखाए, तू ही तोका बैठाए दे, खूब चाप लिहा जितना मन हाँ, करे। चला। आवा। रानी बनी यहू। आवा भैया, आवा, आवा, 20 रुपये में भरपेट खाना, एकदम भोजन फ्रेश। आवा भैया, आवा, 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 20 रुपये में भरपेट खाना, आवा, आवा भैया, आवा। चापे पर परेशान रहे ना, अब बुला लूंगा। हे भैया, हे। का भैया? खनवा खिया दे तैयार। भैया, आवा। चला। आवा। हे, सुना। हाँ भैया, बोला। तोहार होटलवा कहाँ बा? या सामानो यहाँ यार। चला, ठीक बा, आवा। आवा। आवा भैया, आवा, बैठे। हम तो सोची यार, तोहार होटल बढ़िया से रूम वूम बना है, फर्स्ट क्लास सजाए उजाए होबा, तू ये रोडे पे होटल खोले हा। वाह भैया वाह, बगल की देखा बनवावत ही है। चला ठीक, निकाला खाई जल्दी। हे भैया, हे। का? एक टाठी हटाई ले, हम ना खाब, खाली अकेल खाई। न खाबू तू? नहीं। उठ ले। काहे? हमरे होटल में जे खाना खात हुई बैठाए, ठीक बा, जे नाहीं खात ओकर बगले खड़ा कराई दे, खड़ा हो जे। चलो ठीक बा। हाँ। का भैया है? का हो? हथवा धोइ ले। धोइल, धोइल यार। निकारा जल्दी से खाई ले, बड़ा भूख लाग बा। निकारा तो ही। खनवा एकदम ताजा है, फ्रेश है ने? एकदम ताजा है यार। चला ठीक बा, निकारा, निकारा जल्दी से। तू खा ले, तू काला खाता हो? हम बिना नहाए धोए नाहीं खाई, तबे जब कुंभ में नहाए धोए लेब तब खाबै। मतलब अगर 4 दिन लग जाए पहुँचे में प्रयागराज, तो 4 दिन ना खाबू खाना? नहीं, 1 महीना लग जाए तब आऊ। चला ठीक है, बस करा, बस, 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 दाल ना लेब। न लेबे? पेल दिया, के पैसे देव करब? अरे खा यार, 20 रुपये में है ऊ। भर दिया। खा, खा, खा। 20 रुपये में है, हम दाल नहीं खाइत। नहीं खाते? नहीं। इम डाल दा। का डाल दे? दाल, सब्जी, चावल, रोटी कुल एक मिलाई देबा। अब पैसे का बा लावत है? हाँ, तो और का? हाँ, तो और का? मुँह बनाए यहाँ। निक बा हो। अबे खाए ना निक बा। पहले का कवर मुँह में जाए देबू, तब बताओ निक बा कि ना निक बा। ठीक बा, ठीक बा। हाँ, पहले जाए दे। कितना महीने से तोहार होटल ये खुला बा? 12 साल होइ गए। 12 साल? हाँ। 12 साल में तू एक ठे होटल ना तैयार कर पाया भाई? वाह, बनवावत है, 12 साल से बनत बा। आए देखा तही बा, ज्यादा देवाल ना उठी बा। अब धीरे धीरे एक एक महीने में अपन काम होत रहा, धीरे धीरे, जनते ही हो। ठीक बा। का भैया, नुनवा उनवा सही बे? कहा ते है, एकदम ताजा फ्रेश माल है। ई सार बसियान में गन्हात है। गन्हात बा? और काम का तू बासी भात खियावत है? देखा भाई, चाहे जौन हो, ओसे हमसे नाय मतलब, 20 रुपये लाओ, ठीक बा? अरे तो यार, हम कहते बढ़िया खाना खियावा, 20 रुपये लेता है। 20 रुपया में तोका फाइव स्टार होटल के लइ आई, खाना खियाई? तब का, तब का, कहा ताजा एकदम खाना फ्रेश है। जवन बा, उहइ खाइल, ठीक बा? हम देखा भाई, खाना फाना खाने पर पैसे नहीं दे पाओ। स्वामी, स्वामी। काहे के ना देबा? हाँ। सुना, सुना, हमार बात सुना। हाँ। चाहे बासी हो, चाहे ताजा हो, का चापि ले, समझा कि ना, ओमे पैसा लगावा। अच्छा, बासी तिबासी खाए के मर जाए, बीमार हो जाए, हाँ? हाँ, भूख मारे से अच्छा है खाई ले। देखा भैया, हम तोहार खाना ना खाब और पैसे ना दे पाब, ठीक बा? कैसे ना देबा, बताओ तो? हाँ। हे, पैसे दे, पैसे देन कर। ले, भैया हो। हाँ। एक काम करा, एक झिल्ली ले लेके खानो पैक कर दे, रास्ता में खाई लेंगे। अरे पगलेट, बासी आए, ओका हम ना खात है, का करबू एका? अरे दान में दे दे ना गरीबन के। अरे भाई ना खा जाए बस, ठीक बा भैया। हाँ। अपन खाने का फेंका। रोटिये रहे चली, साफ ही बा। अरे पगलेट, रोटिया का करबू? ना ले। रहाई दे। अरे जा यार, हियाँ निकरा जा। हुआँ चिल्लात रहा, "आवा, आवा, आवा, 20 रुपये में भरपेट खाना, ताजा एकदम फ्रेश माल।" और ये साला बसियटो खियावत है। अरे भैया, अगर अहाँ का आवत नहीं, निकला, निकला भाई, बेइज्जती हो जाए, जा हियाँ से। चुप रहता है यार। हथवा धोई लेबा। बासी खाना खियाए खियाए पैसा ले लेता है। जा, जा, जा। बस सोचे रहे जो ना पेट भर जाए, हम कला तो हमका अन्न नसीब ना बे। अरे रात भाई पानी ना पिए। पी ला। ना पिए भाई, कुछ खाए ना ये। अब चलब ससुरारी में वही खाब। चापे बड़े परेशान रहे कब्बे से। जा, जा, हम जा। तोरे साथ चलते कुछ ना खाए रहे हैं। सारी कमी तोहार है, ठीक बा? हमार कमी है। सुबह सुबह उठा दू, मारो पूरा दिन बेकार कर दू, आवा। हाँ, हमार कमी निकलबे करबा तू। आवा। चला। आवा भैया, आवा, आवा, 20 रुपये में पूरा फुल प्लेट, एकदम ताजा, फ्रेश माल, आवा, आवा भैया, आवा। देखा है, अब हम जाब साहब ना, ठीक बा? हाँ, अब आगे जाबे नहीं करब। काहे ना जाबा हो? अरे ना जा भाई, हम खाए पिए ना यही, हमरे चले शक्ति ना बे। और जोन 20 रुपया खनवा हुरिया हुके खाए तोहर बाप आई खान है। अरे पागल, बासी खाना रहा, दुई कवर खाए, बाकी फेंक दे यार। तब खाए बेर मरा जात रहा, फर परत रहा, तोहर भूख बर्दाश्त नहीं होत रही। हम ना जाब बस। 20 रुपया बेकार कइ दे, हाँ। हम जाब ना, तू जा। यही बरे कहत रहे रोटी गठियाई ले, झोला में गठियाई ले खाया रास्ता में, लेकिन अरे ना। तो बासी खाब, भैंस सही। अपने घर बहुत ताजा खाना पावत का, फ्रेश माल पावत है का? बासी ताजा कुल चापी लेत तू जा भाई, हम ना जाब तोरे हाँ, नदी करो ही मारा तू रहा, हम चली जात ही। हाँ, जा। हाँ, जा, यहीं बैठा रहा। जा। अरे राम रे, माई, ए माई, कहाँ गऊ, आवत हऊ? लागत है माई हमें कुछ बढ़िया आइटम बनावत ही है। अरे बिटिया, तू आई गऊ? हाँ माई, आई गए। अरे भले की हुआ आई गऊ, और बतावा, अच्छे से आई गऊ ने? हाँ माई, भले भले आई गए। हाँ। ए बुढ़ऊ, बुढ़ऊ कहाँ बाटा? जल्दी आवा, बिट्टी आई गई। ए, का बिटिया आई गई? करत ही। खुश रहा बिटिया, खुश रहा। अरे दीदी आई गयो। अरे बिटिया, फोनवा कह रहू, कह रहू दमादो जी, ओदिन दमाद जी कतौ ना देखात बाटे, कहाँ गए? अरे तू जनबा ना, अपने दमाद ना दिख गाड़ू के रिसियाए के ना भगवती गाड़ू नास पीटू रास्ता में बैठा बाटन, कहते हम जाबे ना करा। का के रिसियाए गए ना? अरे वो भूखान है, उनका कुछ चापे के चाही, समझा बाबू। सबेरे चले कहते ना पैदल लिया चल दिया, कुछ खियाऊ ना, हमरे पेट कलकलाता है, किरवा डोलता है, मुंह डोलता है। अरे बिटिया, कुछ खिया दिन हो तू। खियाए बाबू, 20 रुपया नुकसान ही गवा खाना का हमार, 20 रुपया प्लेट खाना देत रहा ना, खाबो भन कहन बासी है, अब ना खाब, छोड़ देन, कहन कुछ बढ़िया खियावा, नहीं तुम तोरे घरे ना जाब। हम कहे ना जाबत भाई जिन जा, तू हुआं पर रास्ता में बैठा है। कहाँ बैठे बाटे? वही रोडिये जौन पिपरक तरे वाली रोडिये ना गई बा। हाँ। वही रोडिये बीच बीच में बैठा है, चाहे गाड़ी आए हो काठी मार दे निपुरिन के। हे दीदी, भले ना आयन जीजा ना पोरी, हमरे के जीजा ना पोरी जरूरत नान कुकुरऊ के। अरे ए पगली, कैसे ना जरूरत बा, कैसे ना जरूरत बाटे? ना जरूरत बाटे करियाऊ के। अरे पगलो, बहुत जरूरत बाटे। अगर दमाद जी नहीं ना, पूरा बोझवा के ढोए रहे। अरे हाँ बाबू। दिमाग तोहर ना लगाबी, बस वही पगलाई बतलाबी। हाँ ठीक बाटे, जा लिया का, कहाँ बाटे? हे बिटिया, तू अंदर चला, हम दुनू जने जाते उनका मना के लिए कहते हैं। चला ठीक बा बाबू, जा, हम तो कहते फालतू कोई जाता जी, जा तू ही मरे देना दी। अरे बोझवा के ढोए अपन से की बात हुआ, याद रखा। पूरा 16-17 बैग रहे के ढोए, हाँ? मतलब अपने दामाद के कूली बनउबा कूली। और का, पूरा बोझा बिस्तरा ढोए ही कुल। चला ठीक बाटे। हे बूढ़े, चला मना ली कहीं। चला, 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 हम ऐसे चलते हैं। अरे हाय दावा। दमाद जी कहाँ बाटेन, देखातउ नाहीं बाटेन। बिट्टी कह रहे पिपरा के तरफ बैठे बाटेन, हम्मे लागत बा घरे चला गएन का रिसियाई के। हे बुढ़ऊ हे। हाँ, का भा? दमाद जी त हे आदा कैसे लुढ़का हएन। ये और ये मर गएन का? रुक जा, रुक जा, रुक जा। तनी देखा सास उस चलता कि नाहीं? दमाद जी, ए दमाद जी, अरे दमाद जी, उठा, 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 सास चलत बाटे। का भा दमाद जी, के उल्ट के बाटा? उठा, उठा, उठा। अरे राम रे, अरे बुढ़ऊ जोर लगावा। अरे रुक जा, छोड़ दे। हाँ? छोड़ दे, सबेरे से कुछ खाए पिए ना, यही जानते हैं। हाँ। तोहार बिटिया हमका 4 बजे जगा दे, कहे हमरे माई हियाँ चला, हमार माई बाबू जइहाँ कुंभ मेला नहाए, बिना खाए पिए कुछ चला है, भूख के मारा हमरे चक्कर आवे लाग, हम गिर गए, बेहोश हो गए। अरे हमार बिटिया कहे से होटले में खियाए तब। होटल में बासी खाना खियाए रहेन, दुई कवर खाए जानते हैं, हाँ। ओकरे बाद फेंक देहे। अपने घर से खाए के ना आ रहे, हाँ? अरे, जब खनवा बनाए तबे तो खाब। बनाए ना रहेन। अरे राजू, जब कहते 4 बजे उठा के लेके चली आई हड़ा हड़ा कह के। अरे, तो हम कहते 2 घंटा लेट हो गए, तोहरे बेहोशी आवे लागत है। हम बिना खाए चल नहीं पाए, जानता हूँ सासू अम्मा। अच्छा, चला ठीक बा, घरे खा पिए, वहीं रहा। ए, चला, बढ़िया बढ़िया पकवान बनवा दामाद जी। चला। चला, चला। अरे बुढ़ऊ, हमरे पूरा कुल लाद दे, भरवा भर के खा लिया जात है, चला। ए बिट्टी, अरे राम रे, अरे खड़ा होता, दामाद जी घरे पहुँच गए। का भा? आई गए, जल्दी जल्दी सामान लेके आवत जा। हाँ, पहले हमका कुछ खियावत पियावत जा, तब सामान लेके आवा। का दामाद जी परेशान है? कुल सामान ना बनाई के पैक कइले है अटैची में और बक्सा में कुल धइले है, उहीं चले के बाद ना उहीं इकट्ठे खाए जाए। हमरे चक्कर आवत बा भाई, फिर हम बेहोश हो जाब, तोहर तक सामान के ढोए? अरे पानी के छींटे मार देब का बुढ़ऊ? हाँ। हाँ। डगरी में तोहका कुल सामान खियाउब। हाँ, हटा, हटा, धर, धर जल्दी से। लइया आऊ, जल्दी, जल्दी लइया आऊ। हाँ। लइया आऊ, लेट होत बाटे, सुबेरन चले के रहा है। तोहरे चक्कर में हमसे लेट होइ गए। हम कहत हई, एको गाड़ी ओड़ी बुक किया का? गाड़ी ना है, रुका, हम बतावत हई। कैसे जाए तभी? अरे रुक जरा, एका पकड़ा दामाद जी मुड़े, हाँ, पकड़ा, पकड़ ला। ऊपर, ऊपर, हाँ। अरे नाही माई, ई हाथ नीचे लेके आवा। टांगा, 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 हाँ। हाँ, आराम से, आराम ये वाला झोलवा? ये वाला। ये वाला में। हाँ। हाँ, अरे हाँ, जीजा जी बड़का बना है। अरे, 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 आराम से, आराम से। अरे, दामाद जी। हरामजादी, यही सामान ढोए बरे लेके आई बे माई खिया हमका। ए स्वामी, हमरे कहती नजर ना, फिर हम कैसे लागत ही? एक चढ़ा लू तू, पहुँचते ही मार में नहीं रे। और का? साड़ी में तोका ना रहवावत? नहीं, हम साड़ी में जाबे हूँ, गंगा जी नहाए से पहन कर बियाह हो गवा। अरे हाँ, हाँ, हाँ। अरे हाँ, ऐसे, ऐसे, चलो, ठीक। पागल, ते जानती ना कुछ। केथा भी तो अपने दामाद, नहीं, हाँ। तू जा घेरावे दे इनका नीचे हाथ में दा। जल्दी से चला ना, हम बैठ दे अब। अच्छा, चला, चला, चला। चला, चला जा, हाँ। हे, जल्दी से बड़की ट्राली बैग पकड़ ले, चड्डी में हग दे। आय। लादे आदमी जैसे हम ट्रैक्टर, जेसीबी, बोलेरो भाई। हाँ, तो भैंसा बरधा तो हइये, यहाँ कौन तहार इंसान में गिनती होत है? दुनिया भर के बोझा ढुआवे लेके आई हो नहीं रे। अरे, तो धोई देबत का नरक में पड़ जाबा तू? तोहार महतारी बाप कुंभ मेला नहाए जाता है ना, तू खुशी हो, हमार कौन खुशी जौन बोझा ढोई? काहे ना खुशी है, तू दामाद है, हाँ? इकलौता। अरे तो लाद दा, लाद दा, जना हम ट्रैक्टर हई। लाद दा बाबू, लाद दा, कहा ते हैं? हे, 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 सुना, दामाद जी लेट जिन करा, वैसे लेट होत बाटे, जल्दी चला। जब हम चार बोझा लादेन बाटी दबान, वैसे वही, इहो लाद दा। हाँ, लाद दा बाबू, लाद दे, दामाद जी, लाद हाँ, लाद दा। लाद दा। अरे माई हो। अरे नहीं बाबू, मार ट्राली गिरा दे, टूट जा, तू जानते ना, हमका, कीमती, कीमती कपड़ा हमका लागत पैंट में हग देब। अरे जल्दी चला, संझा हो जाए। चला। नाटक आवत है, चापत की नाटक नहीं आवत है। ससुर जी, बतावा तू हमका। हाँ। लिया चलते हैं प्रयागराज कुंभ मेला में नहाए। हुआँ होटल वोटल बुक के, यहाँ रूम वूम ले, यहाँ कहाँ रह जाए, का खाए जाए? ससुर की नाती केस रूम और केस होटल, हाँ? नदी किनारे बिछाए के आराम सोवा जाए और केथक मारी देखता चार पाँच पाँच बैग लीन बाटी, एम कुल राशन पानी बा, वही बना बना ठूसा जाए आराम से। मतलब हुआँ नदी के किनारे सोवा जाए? हाँ, और का? जाड़ के मारी मर जाबा बुढ़ऊ, तू पहले मरबा, हमसे बाद में मरब। अरे प्रयागराज में जे मरत ना, अमर हो जात अमर। मतलब हुआँ मर के अमर हो चलता तू? हाँ, और का? देखा हमका मरे के ना भाई, हम ना जाब। ए, रुका, जौन सोचता ना, ई जौन बोरियो ले है, एमे कथरी, चदरा, गुदरा कुल हिम बा, ओढ़े बिछावे के, और एमे जौन देखता ना, एक निक कपड़ा, ओन्हन में देखता खाना पीना कुल भरा है, केथक हमार बाबू होटल नहीं, पैसा खर्च जा करी। हम सोची बढ़िया से होटल ले होबा, हुआँ चल के होटल में बढ़िया से गद्दा पर रहब, और बढ़िया से फर्स्ट क्लास खाना खाब, लेकिन तू का उधर रूम सूम बुके ना के यहाँ। दामाद जी हो, तू पैसे ना कमाता ना? नहीं। सुने ही प्रयागराज में 50 करोड़ मनई आवत हैं। हाँ। अगर तू भीख मंगबा, एक दिन में करोड़पति हो जाबा। देखत हूँ, तोहार बाप हमका हुआँ लिया के चलता है ना, भीख मंगवावे। हमार बाबू सही कहते हैं बाबू। हाँ। बाप मरे अनियारे में बेटवा ना पावर है। हाँ। ए बेटी, हे हाँ। कटोरवा रखे है बैगिया में। बाप कुल बा। चला तब, कौन दिक्कत बा? चला, चला। कितना मनई हुआँ आवत है ना? 50 करोड़, 50 करोड़। 50 करोड़? हाँ, हाँ, चला। वैसे ये आइडिया बुरा ना है, अगर एक एक रुपया एक एक मनई दे हैं, हाँ। तब वो 50 करोड़ हो जाए। तू एक दो दिन में करोड़पति। आओ ना, ए बुढ़ऊ, तू साथे रहा। धत, हम ना मांगब। हमरे बाबू के बेइज्जती हो जाए माई, पागल आधा ले ले होए। मतलब बाबू के ना बेइज्जती हो पावे और दमादे खो जाए। अरे तुम्हारे के पहचान पे करे तू वो दमाद है उनकर। अरे फलाने के। दामाद जी पैसा कमाए में कौन बेइज्जती है? सबसे कह दिया अम्मा 1 रुपये दे दिया, बाबू 1 रुपये दे दिया, सब दे दे, दे दे। चला ठीक बा। चला। लेकिन अब भूख मारा चल ना पावत है। ए, चला वहीं खियावत है प्रयागराज में। चला, चला। ठीक बा। अब जानते हैं? हाँ। हम एक कदम आगे ना चल पाउब, हमरे चक्कर आवत बा। अरे दामाद। ए, ए, सामान फूट जाए। अरे दामाद जी, अबे 300 किलोमीटर चला, थक गया? अरे भैया, हम बिल्कुल ना चल पाउब, जानते हैं, आराम करब, कुछ खाब पियब, ओकरे बाद तब जौन है चलब। ए, कुछ लइके आई नहीं आई बाटू? लइके आई है, कुल खाए के ही खतम कर देबा, त हुआँ का खाबा? हाँ। अरे, जान चली जाए, खाना बचा के रखे रहा, बैगी में भरे रहा। ई लेट करत है दामाद जी, संझा हो गयो, अबे तक पहुँचा नहीं। ये देखा हे जीजा, इलाहाबाद में चल के ना खूब अच्छे से नहाए के तब खूब अच्छा अच्छा खाना खाए जाए। तै चुप रहे, तै कम बोला कर, ठीक बा? हम जौन है भूख मारे हमार कलेजा सिकुड़ जात बा, और जौन है प्रयागराज में खइया नहाए के बाद। हे दामाद जी, धीरे धीरे बोला, नहीं करेजवा और सिकुड़ जाए। हाँ। करेजवा और सिकुड़ जाए, का बताई, हम देखा बिना खाए ना चल पाउब, हम अभी यहाँ आराम करब तब। दामाद जी, रिच्चो न चल पउबा? अरे भाई, बिल्कुल न चल पाउब, देखता चक्कर खा गिर गए। दे दे, खा ले। ऐसे कैसे दे दे? हम मन्नत मांगे है, जब तक नहाब, ओकर कुल चढ़ाउब, तबे खाब, तबे खियाउब। तोरे मन्नत के चक्कर में ना हम मर जाब, ठीक बा? तोहार बिटिया जौन है ना, विधवा हो जाए, अंते बियाह करबू, दूसर दमाद हेरबू। अरे शुभ शुभ बोला, गंगा माई के आशीर्वाद में केहू कुछ न होए, सबके गोड़ हाथ पिरावे के रखे। चला उठा, चला जा। चला उठा। हाँ, तो हम विधवा हो जाब ना, तो दूसर मनसेधू हेर लेब, तोरे जैसा अनपढ़ गंवार, न कमाए न धमाए, बियल्ला मनसेधू न ढूंढब, हमार माई ना बड़ बढ़िया दमाद ढूंढे। हम कहत है तोहका जौन है बिटिया दमाद बोलाब जरूरी रहा, बूढ़ा बूढ़ी जाता नहाए लेता। के सामानवा ढोवत कुल? अरे बार बार तू सब हमका जौन है सामान ढोवे दे बुलाया है। तब का, चल, चल। समझत रहा। ए माई, लेट जिन कर, चला। 3000 में के बोलेरो कैले हो तू। इतना पैसा ना रहा दामाद जी ने। चला, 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 उठा जीजा, अरे उठा। दामाद जी, तोका करोड़पति नहीं बने के है क्या, हाँ? हमका तो सही जौन है बलि के बकरा बनाया हाथ गया, बस सामान ढोवे बरे। उठा, उठा, उठा। उठा, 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 उठा। भाई, इनकर माई कहती नहीं अम्मा, तो चार पांच बोरा उठा के लेके चला चलते हैं। कितना? ला दे, ला दे, ला दे। अरे, पैंटवा इनकर गिर बाबू, गया। उठवाओ बा। हाँ, ना दिखाओ, ऐसे पैंट पहिन बा, बेल्ट ना लगाया। हाँ, हाँ, हाँ। आराम से। चला जानते हैं? चला। चला बिना टिकट के ट्रेन में बैठ चला भाई, हम ना चल पाउब अब। चला, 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 निकला, आगे, आगे, आगे चला, आगे। आगे, आगे, चली, रास्ता हम कहत हई, चार जने हाथ गया, कुछ दिमाग लगावा, एक एक बोझा सबको ले ले जाना। अरे, हमार सबके इमेज खराब हो जाए ना, तो का सब समझी कूली है सार, और हमारे सबके नमी। चला। चला, चला। चला भैया, कुलिन सही।